हेलो, हाँ बहिनी, अच्छा, आज आवत हऊ? अच्छा, अच्छा, तो कई बजे तक आई जाबू? 12 बजे तक आई जाबू? तो खाना वाना हम चलत हई बनवाई। अच्छा, अच्छा, ठीक है। ए दुलहिन, दुलहिन हो। का अम्मा? इहाँ आवा। का है, कतौ फोन लगावे के बा का? नाही, या तोहार दुनू ननद आवत हैं। सही में? हाँ, राखी बान्हे। बड़की दीदी, छोटकी दीदी? हाँ, हाँ। अकेले ही आवत हन कि जीजो सथवा हन? अब जीजो होइहीं, तू कायदे से आपन खाना वाना बनाई ना आवा, जब जीजो होइहीं, चाहे दीदिये ही आइहीं, बनवाई त बटवाई की है। चला ठीक बा अम्मा, तू टेंशन जिन ल, चलत हई पनीर बनाइब और जौन दाल चावल सब्जी रोटी सब कुछ बनइबे। हाँ, हाँ। चला तू बिंदास रहा, एकदम टेंशन जिन ल, हमरे रहत बे तू का टेंशन लेत हो? हाँ, हाँ। कुल बनाई के अच्छे से धई दे, देखा पहुँच जाई। ठीक बा, तोहूँ जा नहाए उहाए रच के, नाहीं त बहन ही बझ जाबू। हाँ, हाँ। बिटिया आई जाई तब हमें रहाई के बा, जाई हम नहाए उहाए ले। हाँ मम्मी, उ कहत रहे ना कि कौनो बहाना बनाए के हमका ससुरे से बुलाए ले तू, आ हियाँ हमका बहुत कामो परत है, आ 2-4 महीना जौन है अपने नैहरे रहित, अब भौजाई के हाथे बैठ के खाइत, हमार जीव एकदम सुबियाए गवा बाटे। हे दी, सुनत हऊ? रचिका केकर फोनवा है, तनी हटावा त, म्यूट कइ दे। हाँ, बोला का भा? दुनू आपन ननद आवत हइन, बतावा काउ चली, उनके सब खातिर भाव बिने बनाई? दुनू ननद आवत हइन? हाँ, भैया से कह देतू, हमार मन कहत रहा ना, पनीर मंगाए देतू और बेसन मंगाए देतू, पकौड़ी पनीर बनाई देत, और वो जौन मन कहे अपने विचार से कुछ मंगाई दे। अरे बहिनी, अबई राखी के इतना दिन बा बहिनी, आई दुनू जनी फाट परत यहाँ। अरे ननद हैं, रची जीव आन मान होइ जाए, आवत हइन त का भा, तू भैया से मंगवाए दे ना। काउ भैया से मंगवाए देई? अरे जौन कहत है, फिर हम कुछ ना मंगवाउब मंगवाउब भैया से। काहे मंगवाई दी पनीर और पुलाव मंगाई दी, उनका सब बिना आवत यहाँ है तो कहूँ के रिश्तेदार हइन। अच्छा, तब बतावा, काउ बनाई, तोहई बतावा। हम सोचत रहे साल भरे में एक दाईं आवत हइन, कायदे से इज्जत करी उनकर सबके। तो दाल, चावल, सब्जी, रोटी बनाए न देतू का, और का बनउबू उनका सब बरे? पकौड़ी के नाम लेती है, पकौड़ी ना है, चार चूल्ही के आग बनाए देब, खाए ले, समझो। चला ठीक बा, जैसे तू कहबू हम तो वैसे ही करब, लेकिन हमार विचार त रहा कि साल भरे में आवत हइन, बढ़िया सेवा सत्कार करी। ए, कहाँ गऊ हो? तनी इधर आवा। कहाँ भगी जाती है जल्दी जल्दी? का है दीदी, कुछ कहत हऊ का? हाँ, कहत ही। का भा? कैसन हम उनका बिना कहत या कि इतना इतना जौन है पकवान बनाई दे, मानत जानत हिन तोहका सब जनी, अही जितना जनी जौन चीज होए, साड़ी होए, पीतम्बर होए, सारा कुछ तोहका देही। एक ही देखा नवा तोहका फिर बनवाई दीन, खिल्ला, झुमका, लाकिट, आ हमें का देथिन? हमें तो आज तक एक बीता कपड़ा ना दीन कि हाला ला, तू जौन है बड़वार भौजाई हऊ लइ ला। तोहार दुल्हा कमात है, हमार कमात नाहीं ही ना। तोहार दुल्हा, ई बार पीछे पीछे लगी रहत हूँ ना कि सारा कुछ तोहे ले देथिन, हमें तो कुछ ना देथिन, कौनो जनी कुछ ना देथिन। अब आई तोहे बिन देखू का का लिए ही, हमें बिन जब कुछ लिया दे तब जानी, हमें तो आगो ना छिड़कत जातिन दोनों जनी। अच्छा चला ठीक बाटे, इहे सुनावे बिने बलाऊ है? नहीं। पकौड़ी बनवा दी, पकान बनवा दी, चार चूल्ही के आग बनवा दी, उहे खाए के जर जइहीं। सावन में सोचे रहे हरियर हरियर चूड़ी पहिनबै, तवन एको दिन बजारे ना जाए के पारे। अरे दीदी नमस्ते। खुश रहा। अरे बस, बस, बस। और दीदी और कैसे ठीक है, बैठा। डगरी में कौनो दिक्कत त ना भई? नाही राजू, कौनो दिक्कत नहीं। कैसे बड़े कमजोर होइ गया हो तू? जनतई हऊ काम धंधा ही ज्यादा ही बाटे, ऐसे में धान उन लागत उगत रहा, बनवे खियावे में एकदम परेशान रहे। और बड़को? एक गाय बाटे, उ तो एकदम में परेशान केहे रहत। बड़को जनी जनतई हऊ रंग मारत रहथिन, खाली बताए रही एक एक फरमाइश, और करे कुछ ना, देखावा काम दुनिया और हइन कहाँ हो? अरे ही कतौ होइहैं, अबे आया, देखा। तो खाए पिए जावा करा रच के। का करी, खाई थे तो हरदम कामे कामे लगी रही थे। और जब बड़की दीदी ना आयन क्या हो? ओनहु फोन केहे रही, आवत होइहैं, कतौ होइहैं। हमहू मिलाए रहे, काहे रस्ते में है, पता न कहाँ रह गई नो। अच्छा, जैसे लेट रही होए बसी ओसी, है ना, बसी से तो आवे के रहा। दी। चला ठीक बाटे, तो दुबराए पूछ लिए थू ना, इतना ही हमार जीर एकदम और कुछ पहने ना हो, ऐसन करे हला। तोहे बिना हमें देखा साड़ी लियाई है, अब निचवा में सोने के झुमका बा। अरे धीरे से बोला, अबे बड़को जनी सुन ले। सुन ले त का कइ लेही हो? और हला है बड़ मीठ। साड़ी भले लेहे आऊ, अब का हमें करवा चौथ में खरीदे के ना होए। हमें पता रहा ना तोहार ओढ़ पहने। अरे हे देखा, इहो दीदी आई गई। और दीदी बाऊ हले? भले है, खुश रह बेटवा, ई होई तोहरे। गोड़ ओड़ जिन नमस्ते जीजा। अरे, हटा रच के। नमस्ते। हाँ, हाँ, खुश रह, बैठे। चली दी, हम पानी उनी सोझे मने हाँ नाहीं बोलती। हाँ, जात है, पानी उनी ले आवा। और जीजा, कैसे है? हमरो मिठाई ले है। और ठीक है। अब्बे आई, ले जाब, रखा। हे, काजू कतरी पीछे रखा। और कैसे हो? हम ठीक है जीजा, तू कैसे है? अरे एकदम सही बात। और बिट्टी कुल, लड़के पटानी कुल ठीक है? सब बढ़िया है। आदमी तोहरे बार झर गया रहा मुड़े, अब आई कहत रहन हेयर प्लांट करावे के। तू उनके मुड़े कथा बिना पहुँच गऊ है। नहीं, जैसे अच्छा ना लागत रहा और का। ठीक। कुल छोड़ा है, तो सड़िया में डिजाइन है चूहा। हाँ, देखा कितना निक डिजाइन बा। अरे हे यार। कहो यार। का? ओसी सड़िया मांगे फटा दे देहेस रे। ई चूहा काटे बा। चूहा काट नाही। हाँ। उ सुने नाही है, उ फैशन है बिट्टी। कौन? आऊ फैशनवा। कौन फैशन? और ई सड़िया सुनत हूँ 4000 का हवे जानू। और एमन का 1500 रुपये के बेहबराम पूछता ही नाही रहे। 4000 रुपये के नीचे देहेस नाही जानू कि नाही। बहुत बहुत फेंकू मनई हऊ तू। कलर भी एकर उधर दबा बा। अरे बहनी, इतना नगद साड़ी बाटे है। बैठे भौजी, और बाऊ भले? का परेशान होई लगू? आए बहनी, इतनी दूर से आवत गऊ घामे बतासे, तब एक घोट पानी देम का जात रहा। आय रे, पड़ोसिया के फोन आ गई। उठाओ, उठाओ। फोन स्पीकर कर दीदी। जीजा हन का? हेलो। हाँ। बहिनी, तू तो कहू हम संझक जनाई आ जाब, तार साड़ी दे के बाद 2 दिन हो गयो, अबे तक तू अउबे ना, हमहू के नैहरे जाए का कुछ पता बा? भाड़े से साड़ी पहन के आई हैं हो का दीदी। बहिनी, के का फोनवा लगाए हऊ? तो कल लड़की कहू जाते अपने नैहरे राखी बांधे, कब बहू लेके? Wrong number. ई के आ? अम्मा बहुत बखान करत है। का हो दीदी, तू तो खूब फेंकत। रॉन्ग नंबर लग रहा, का जनी के का लगाए दे रही हूँ। रॉन्ग नंबर ना आए, ई सड़िया बिना फोनवा करें, केकर उधार लेके आए हो किराए पे? नकुरा कट गया, तू खरीद के न देबे, बत का होए, बेइज्जती होई हमार ना। देखा, भुसुर भुसुर करत है। भुसुर भुसुर तो करबे ए करी। भौजी, उ ना हम आपन सड़िया देखत है, हमारे इतनी नगद नगद साड़ी 4-4 हजार के नीचे हम पहनती नाई, तो सड़िया रही, भीज गई रही, तो हम उहे पड़ोसन से ले ले। जाए दे दीदी, कितना झूठ बोलबू? होई गया, पानी पिए। रखिए बांध के ना, आना जाना कुल वसूल लो। चुप रहता तू, एक तो कुछ निकले चाहे ना निकले। पनिये पियत जा, अच्छा, पनिये पियत जा। ई गाँव देश में होत जात रहा। तू पिए, हम तो पियत हई। जीजा ला पनिये पी ले। हम ना पियब, हम ठीक बाटी, हम ना पियब। हमार माई ना देखाता। नहात है ना बाय। अच्छा। जानते ही हो, पूजा पाठ करके नहाए धोए तब पानी हाँ, आज पियत है ना, और जाने तो जानबे करत हिन, कहत रहिन कि जाई तनी नहाए वहाए खलिहान रही, तब लड़कियन आवत हन। हाँ, जीजा के ना जानत रहिन, हम बल्कि बताए रहे आवत हन। दीदी, कुछ लइके ना आऊ का? मिठाई ले आए हैं। हाँ, मिठाई तो लई आई है, काजू कतरी है, कहे आधा किलो ले, 1 किलो ये लई ले हैं। हे दी, हम तो कही नहीं दीदी, हमका साड़ी ले आए हैं, हम सोची तुहूँ ले आइबो। उनके होबो करे जन तोहे लेके आई हैं। हमें भी दे साड़ी। अपन ले आए होती तब। तो वसूल लहू बस, मिठउआ भरे के निकल जाए बस, रखिए उखिए 50 रुपये के लेत रहू तब। लगाओ कनन कनन हरदम बतलात। तू कहत हऊ तोहे बिना लइके, वो अपने बिना वह किराया पे लइके आए हैं, तोहे बिना कहाँ से लइके होती? कुछ कहत हऊ का बिट्टी? नहीं दीदी, बस ऐसे हमसे हे, ये बतियात मार रहे। हथवा पूछत रहन कि ऐसे लाल भा बाटे। हाँ, ये पूछत रहे। ये पनीर बनवत रहे, मसाला पीस देहे सिलही से। पनीर? हाँ, तोहे सब बिना पनीर बनाए है। मसाला पनीर बनावा? हाँ। देखत हऊ कैसे फरियात है। लागत खाली आलू खात हन ये का। भौजी, हाँ? जा 8 ही बजे के निकली है जानू, और हम अपने भाई भी त भूखी रही त खाई त नाई। तो जल्दी से राखी बांध खा लिया जाए। बोलाई देबा। पहले रखिए बांध। जानू भौजी, त हम सोचत हई भैया के बोलावा, बांध ले तब खाब। अब का इनकरी की ना खाए पी के चली, अपने भाई बिना व्रतौ तक न रही। अगर बांधे के बाद सैगर मिल जाए, हम औ उबुल जिन, उबुल जिन दिहक रस्ते में छोला समोसा खाए है। ऐसन लागत पनीर पाइन नाई है ना। मान ला वहाँ तू बकर देता, मुँह पे कंट्रोल कर। हम सोचत है ने, रखिए बांधे के बाद अगर 1000-500 मिल जाए, दुई पूरी हाँ, ज्यादा वही खाओ। चक्कर में है। और 2-2 रुपये के राखी लेके आ जाए है 15 ठी। सबके बान बान वसूली जौने। 10 रुपये का। हाँ, 10। अब हाँ, उहे देखा, इतना सज बज के देखा था, कितनी बड़ी बड़ी मंगलसूत्र पहने बा, सोने के कुल, और इतनी महंगी साड़ी है, वो हम मंगनी की साड़ी पहन के आई हूँ, लाज नहीं लागत का? तो काहे को रुपये दहेज पाए रहेगा तो हम महंगी साड़ी चुप रहा, पानी पी। हे भाभी, चला कुल छोड़ा, अब इनकर सके ही गचर गचर लगा रहे, चला आओ चली भैया राखी बांध देई। मिठाइयो दे, यहीं के पूछ है। अब लियाए हैं नो, चाहे कुछ भी करें, चला हम राखी बांधी। अच्छा, हम जाते तोहरे भाई के पठाइब ना। हाँ, नहाए वहाए कि नहीं? अबहीं कतौ हन, मोबाइल से फुर्सत ही नहीं आए रहत, काऊ नहाए। चला ठीक बा, आवत है महू। कहाँ बिट्टी? चली भैया नहाए धोए तैयार हन, रखिए। हाँ, हाँ, चल, चल, हम आऊ जल्दी बाटाई। चला खाए पी जाए तो के। कहाँ जाबू? ला। इन्हीं बोलाए के बांध दे तू न धीरे से। हाँ, तो तैयारी करम ना। अच्छा, अच्छा, चल। ला, तू कहाँ चलबा? तू बैठा रहा। ला, पानी सानी पिए। आउ बिट्टी, आउ, चल। हम तो सोचत हई मिठाइये लहाई लेई क्या है काके, लेकिन अबे जाए दे, जब तक सरवा के राखी न बन्हाई जाए ना, हमार मन बस एक ही चीज के बा, बांधे के बाद राखी 1000-2000 दे दे, कुल खर्चा बर्चा निकल जाए और एक महीने खर्चा निकल जाए, कुल काम हो जाए। बस जल्दी जल्दी आवे तब। अरे भौजी, तू? का ननद रानी, आई गयू का? हाँ। गोड़ धरत। खुश रह। तोहार त भावइ नाहीं मिलतइ, कहाँ हऊ, कौने दुनिया में? कहूँ नाही, ऐसे घूमत टहरत ही और का। आए हम पानी ओनी पीब है, कई भौजी पानी दाना कुल लई आए, तू त उड़त हऊ। अरी मोरी माई। का भव हो? हे ही कहिए बनवाऊ है? पड़ गया तोहार नजर पे? अरे बहनी, लेत नाई है, बस पूछत भर है। अरे कौन भरोसा उतारिन लेबू गटई से? नाही, कहिए बनवाऊ है? अब 3-4 दिन भा बनवाए। अच्छा। ये कुल देखे अउबे करत हूँ। तू इतना झटकत हू ना कि तोहसे बोले तक का मन नाई के हतई। जिन बोला करा का, कौनो बोलब जरूरी बा का? हमार जरूरत बा तब बोलत ही ना। नगद लागत है तोहरे ऊपर, आ। हाँ, हमरे कैसन ऊपर। बड़ी गोरान जात हऊ, मोटान जात हऊ, बड़ी मस्त लागत हऊ तू। अरे बहिनी, खात ही अपने मनसेधू के तो जोन है खाना तो मोटाब गोराब ना। केकर फोनवा रहा, बतियात रहू? ऊ नाही, ओ नहीं फोन करे रहन ना। अच्छा। हाँ। चला आवा, पूछत रहन राखी बांध जाए, चला। आवा। तैयारी करी हम, अब यहीं टूट परी ही। हमरा एमे के लिया वहीं बांध दे, आपन थोड़ी तैयारी करी ही वो। गुड्डुआ, हे गुड्डू। हाँ, बार दे, बार दे दीवा जल्दी से। का दीदी, तू लड्डू लेके आई हो? देखा तो छोटका। अरे यार, उन्हें कह रहे काजू कतरी लियावे भी ना होई। हे, चिल्ला जिन, भौजी लोगे खड़ी हैं, बेइज्जती करावत हऊ तू हमार। बेइज्जती तू खुदे अपने मुँहे करावे बैठी हऊ। हे छोटकी, सुन ना, का लियाई है देखी। का लियाई है? कुछ ना, तू आपन देखा। छेना। हे गुड्डू। भैया, आवा जल्दी। गुड्डू हो। हाँ दीदी, का? आवा, आवा, बैठे, बैठे। आओ भाई, बैठा। हे, आई, यहीं बैठे, यहीं। बांध लेती। तो बांध तू, हम तोहाँ थोड़ी रोकत है, लड्डू ये में रखा। अरे, थरियो। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे। का भा? एक जनी जोन है रसगुल्ला लियाई हैं और एक जनी सड़हा लड्डू लइके आए बाटिन। आ केतना खुशी से राखी बांधत हैं, समझू? आ इतनी ललचही हैं कि इनका का बताई हम। देख, चुप रह तू। लेके आए हैं, जेकरे जवन रहा तवन लेके आई है। ऐसे नाही बाटे, अबहीं जात की जोन है राखी बांध देई भैया उगनाथ, इतना ले बरे आई हैं, ऐसे राखी बांधे नाही आई बाटिन। तोहार दिमाग ना हरदम खाइन पीब लाग बाटे। जानत हऊ उनके पाँच ठे बिटिया हइन, महंगाई आसमान छुअत है। मौके पे तोहरे घरे आई हैं, साल भर एक दिन खुशी के दिन, इहे बहुत बा। आइत जात हइन कम से कम। अच्छा, तोहार बनी बाजारी होई है ना दीदी, हरे से यही बरे इतना बोलत ऐसन कुछ ना है दीदी, ई सब बात ना है। पकड़ बिट्टी, बांध लेई। पकड़ बिट्टी, बन्ही इतना बड़वार। कैसन मुस्किया मुस्किया राखी बांधत यहाँ, जानत है सब लालच में राखी बांधत। चुप रहा, ऐसे ना कहे, भगवान करे इनकर सब प्यार बना रहा है, ऐसे हर साल अपने घरे आवे। तोहका हर साल दू दू ठी मंगलसूत्र, चार चार ठी झुमका बनवावत रहा है ना, ये चाहत हूँ। ई सब तो दी एक्स्ट्रा बोलत हूँ, बर्दाश्त कहे के नाते। अरे तो हमार दीदी, तू बहुत तेज हो, माने के पड़े तोहें। तहूँ बांध ले अब। तहूँ बांध ले। कैश वैश ना बा। कैश नाई ने? ना। भैया, हर मुँह करा। पैसा नाई तोहरे लगे? ना, ऑनलाइन कहत कइ दे। ऑनलाइन करबा? हाँ, हाँ, हला, हला, ई कइ दे। जौन भी हो, ई मार दे सार राम। ले, स्कैनर पकड़ा, पकड़ा, हाथे में ले। अरे यार, 24 घंटा से ना सर्विस not reachable बताओ। कोनो बात नहीं, तू धरे रहा, आराम से मारा। त मरवाई लूहू तनी हो। हाँ। हाँ, तनी मरवाई लूहू, त पैसे मरवाई ले। तू तो भैया कुल जुगाड़ से चलत हू, बहुत तेज हऊ। लियो भैया, रखिए बानी हम। तू टेंशन जिन लिया हमरे पैसा बिना, ठीक है? हमें ना चाहे पैसा वैसा, हम पैसा बिना थोड़ी बानी थे। अरे बप्पा रे, त ई कुल बोल के ना हमरा हिस्सवा मार देत है। अभी कह दे पैसा न चाहे, अब का करे ये देही। हे भैया, तू तो अगली साल कहे रहे ना, नाई देहे रहे, कहे अगली साल देब, तोहार अगली साल कब आए? अगली ना याद करो। चला, तू न देब त का भौजी दे न? भौजी कहाँ से दे? बान्हे ले हे, लइके जाई दई देई। काव देबू? ई थरियो लइके जाई, भौजी के लगा अगवा करी कि जानी हम कुछ ना आवई। काव नहीं, लइके आऊ साड़ी लड्डू, लड्डू लइके आए रही ने। का हाथ दबावत हू? छोड़ा हाथ। ए बनत हिन इतना बड़वार, स्कैनर संगे लेके चलही। अब काव लियन लड्डू हो, अपन लड्डू थरियम ना रहे, देखा हमार मीठा हे भैया, हम उन्हें कहे। कुल छोड़। अब का छीनत हू? हे देखा या। का रे दीदी, यह कुल और बा, हाँ? जवन जैसे लेके आए, का के पूछत रहा, हाँ? फेंकत हिन तो इतना लंबा लंबा, बाप रे, इनकी नहीं के बड़बन की। हे भैया, हम उनसे कहे, ओइने हमार हर जगह बेइज्जती करावत हन। उनसे कहे, "तू 1 किलो काजू कतरी ले, ओसी एक कम न रहे, भले 1000 रुपया हमार जाए।" उ तो हम मिलिन जाते, मान ले आधा, तो लेकिन वो लड्डू ले लेहन, अब का करी? तोहार जीजे वैसे ही हन, जवन है हेर दे है हमें बिदा। आवत के लेके आऊ है? अगलिए दात लड्डू रहा। आवत की ना लेहे है, उ एक जने गए रहे दुलहिन देखे, वहीं पाए। देखा, एक पाहुर पायरन हुए इकट्ठा करके धरिन, तो वो डब्बा कहूँ फेंका पवारा रहा होए, वहीं भर के लेके चली आई। नाही, दुकानी पे डब्बा लेके हम डाल ले रहे। देख ले। तू सब ऐसे बोल दू, कुलो नहीं के नाते भवा। इतना बचाए कहाँ लेके जाबे दीदी तई? कहाँ बा जौन बचावत ही? धोतियो दूसरे के लटकाए के आई हूँ। का? सुने ना क्या फोन पे बतियात रहू स्पीकर में? ई ना जनतन का भैया के सामने इज्जतियो उतारता है हमार। तार इज्जतिये कौन बटबे की? तू खुदे ही अपन इज्जत खराब करके आवत हो। जा। घुसुर घुसुर बोल लेते हैं। कुछ नाई भैया, तोहार सबे का आशीर्वाद बना, उतना में हम खुश रही। जाए दिन ना देबा, जब तोहरे नाई ने त का करी? जिंद का हम रोब तोहार गोड़ पकड़ के? नाही चलत ना बने, नाही हाँ, भेज। नाही जिंद ना, तू कहिए देत ना देबा, कोनो बात नाई ने, हम रोवत ही, जिंद कुल नहीं द, कहा नाई ने, जेकरे भरा जरा रहत है, ओकरे भगवान न पूछत हन। दए नहीं के। वो बोली मारत हन ताकि कहा अला अच्छा छोड़ जाए दे, कुल हले ले पकड़। वो ये चाहते सुना पे हरिये देखा। आपन लड्डू खा हला, जौन लियाई हो, इमरती। ले तू कहा ना, हला, ला। भाई दे तू काहे नहीं। आए नहीं बहुत तेज से। एकर लालच बहुत ज्यादा बढ़ गया है दीदी के। बहुत लालच है। देखा तो स्कैनर दिखाई दे, बाप। अरे तब, अरे हम तो सोचे ना, अरे भैया कि स्कैनर और लेके आई। छोड़ कैसे गई ने? हम तो बहाना मारत रहे, लेकिन हम समझी ना पाए कि यो निकल जाए। तू सब दे दे, मन ही बढ़ाए हाथ गया। शुरू में इतना न दे हो तो उनका मन थोड़ी बढ़त। कहाँ हैं भाभी? चला, हम चलते ही अब अंदर आई। कहे, हे जीजा, बताए होता तोहार लड्डू तोहई नाई जमत बा, त हम छेनवई तोहई खियाए दे होई। का ऐसे झपटा था बनरवन की नाई? का कही सड़ुआइन, कब्बे सोचत रहे, कब रखिए बनाए, लेके जा बिट्टी, तू अंदर जा। और देई? नहीं, जा। अरे उनकर खाए में नहीं। उन्हें लड्डू ना पसंद आई होई। शुगर बा। बैठे, बैठे तू यहाँ आवा। तू जा, बिट्टी जा। अगर खाए को ना था, डब्बा में भरा बा, नहीं ना चाहे। ठीक है? जीन ला। ले भाई हम लड़किया लागा, दई दे तक, जीन ला। ले ले, ले लीजिए। नहीं ना ले, जा। वैसे सड़नहा लड्डू लेके आए, कहाँ से खाबा? जा। थोड़ चीखे। थोड़ चिखाई दे मौको। ले ले, चीखा, चीखा। मीठा होता। इतना नगद बा। अरे, वसूले के नहीं रे? का वसूले? स्कैनरो मारे हन कुछ कि नहीं? और तू हमार हर जगह बेइज्जती करे पे लगा रहा है। मिठाई त मान ला हम जुगाड़ कर धई ले रहे और रखिया तू खरीदे, रखिया त खरीदे नाई रहे। बहनी ना लिए रही तो उ सजाए रही, उही के में से ले ले है। कुल दूसरे का त नेक का लेबा, तब काहे तक मोहबाए है? न मिठाई खरीदे, न कुल वसूल ले। हम वही दुकनिया वाले से कहे रहे, कुल डाल दिए। हाँ, 5 रुपये के डब्बा ले ले हन, उही में कुल लड्डू पुराना भर दे हैं। ओके 20 रुपये दे, हम कहे राखी दे भैया, डब्बा दे दे। हाँ, हमें लगा डब्बो भरे के पैसो तू हर जगह हमार बेइज्जती करावत, निकला अब यहीं से। मारे नाई। औ सोचा उ छेना लेके आई रही, हमार कितनी बेइज्जती भई। तू चाटा के चक्कर में है, ई नाई सोचता दोनों भौजाई के आगे हमार का इज्जत रह गई। स्कैनर ला पहले तू, और मरवाए बिना आऊ जिन, हम बाई खटिए पे। तब भैया के भेजा। भेजो भैया के। पैसा ना देहन। हे भाई। हे दीदी, चल पनीर बना, खाई ले। हे भैया, यही मार दे। ए, पगलान है क्या, बतावत है ना। आगे 1 रुपया लगाए के पीछे चाहे जितना जीरो तू मार दे, बस मार दे भैया। एकदम ललचहिए रहू के। हे भैया, मिठाई एक डब्बो। और ई का कहे, का कहे? अरे, मुँह से निकल गया। मिठाई भरे के मार दे कहत रहे। मिठाई भरे के मार दे। तब अइबे जिन करा का। हे मोर भैया, मार ना, हे मोर भैया। अरे, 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 अरे। मार दे भैया, मोर भैया, हमार आदमी बहुत बेइज्जती करे, मार दे, मार। मार दे, मार दे। चला, होए तो मार दे, चला। पैसे एक जगह से आवे वाला बा, देखब। देखब, तोरे। चल उठ, आओ खाना खाओ। पनीरिये बची बा? हाँ। आओ, चला। हे माई, आई तनी इहाँ आवा। दलिद्दर भा हैं, आराम से नाई खाए पावत। का बहिनी? का? खनवा ठीक बा? बहुत बढ़िया बा खनवा, पनीरी। रुक जाता, काहे ना आफत करे है। हे माई रे, एके बात कही? कहा। केहू से कहू जिन। नहीं, ना कहब केहू से। हे देख, राखी बान्हे है। अच्छा। हमई कुछ नाई देहेन भैया। कुछ नाई देहेन? कुछ नाई, मतलब 10 रुपया हथवा धई दे होतेन। चुप मारा। चुप मारा। अपन हम देवावत हई ना। हाँ, मोर माई देवाए है। देख, तोसी सही बताई, लगा और अच्छी कनवा दे। आवत की साइकिली से आए है जाने। हाँ। ए गाड़ी से आइन, चार चक्का से उतरिन, देखे हम साइकिली से आए, खाही खड़ी करे हई, केहू के बताए ना आई। बिटिया हमारे तनी परेशानी से आई, बतावा। पैसा ना देहेन एक। मांग ले, मांग ले, मांग ले। का मांग ले? पैसवा मांग ले। एक तो हबा हब, हबा हब खाता है, जैसे कबहूँ आँखिन नाई देखे है। अब हैं आरी बगली मनई देखी कहीं। देवाई देहू। देवाई दे बिटिया। नाई कुछ तो सड़िए देवाई देहू माई। अरे ओ ना देही सड़िया त हम बाटिन जिया। अरे हमार माई, हम खुदई दे। हम खुदे तोहे सड़िया देब, तू सड़िया बिना जिन परेशान। ठीक बा माई। जो, जो तब से हेर। हाँ, जात है। ठीक। खा ले जा निक से। जवन कम बेसी होए बोलू। ठीक, ठीक। हाँ। तनी पनीर दिवा दो। ठीक है। पनीर नाई ने। और दू रोटी। अरे बाप रे, करे दीदी, तोहरा आदत निक नाई लागत रच्चौ। का भा? जब भैया बोलत हन कि अबे लगे ना आवे, तो का तू माई से बोले लगू है? अरे त अपना ही खाता काहे ना, बिना हमार खाए तोहार भरसा नाई भरता। कौनो चीज की हद होत है। रचतई हर जगह दिखाई देत है। देखा। करे दीदी, घर में पनीर उनीर ना बनौतू का? आई इनका खवाई देखत ना हो, हफसी बा हैं। चुप रह तू, तू ना खात तोहरो ले ले। अरे ना। अरे, एकदम तू पागल होइ गया है, समझत है? खा, तुरंतै उठा तू। जब कबो घरे बने के देबू न त का होई है हाल होई। ऐसे जिन का बहिनी, बहिनी। हमरे हर 2 महीना, 3 महीना गए बनत है। वो तो देखे के बाद पता चलत बा कि हाँ, 2-3 महीने तोहार बनत होई। खा ले, हम अपन लग जात है। मारा तहन बेइज्जती कराए के धइनी आवत हन। सही बताए दीदी, कबो ना बनौतू का? रोटी तो यही। ए माई, हमरे में नाऊ, हमरे में। सब्जी के? हाँ, हमरे में नाऊ। जाए दो। हाँ, बस। ला। ना, रोटी ना ले। बस, बस, जो। हे बिट्टी, का? जिन बताओ केहू के, उनकर आदत है। आदत नाई है। कौनो चीज के ऐसे देख लेथन ना, पागल हो जाते हैं। जब उन्हें बराबर बना खियौबू ना, जब देखिही ना बहुत दिना बाद, तो ये पगलई दे हो जात उनके। चुप रह तू बहिनी, ऐसे जिन कहा, बहिन होई कैसे कहत हूँ। खा। कही तो ना, उनका हरकत देखा ना, हमारो में, तोहरो में अपना साफ कह दे हैं। जाए दे। हम बना खियाई दिया करा टाइम टाइम से।